तू प्रधानवा के मिलिया के जौन चले तो छज्जा लटकावे ने, लटकाई ने देब हम, समझू? ए, कब भाई तू देखत हई प्रधनवा, प्रधनवा करे यहाँ? प्रधनवा के हमार चक्कर तो तोहर पूरा गाँव ना समझ पाई, तो तू का समझ ले, मने मार देबी एक दफा कहीं कहती का बरो बरो तार फाड़ के भाई ने का बताए देत हई। भगवान कसम किलकिला, किलकिला रह जा। थोड़ा समझू। ए, चापा भाई। हगा मूता बापरम पाड़ होई बा। बाबा लागत बाटे तोका हगीज बनवावे के पड़े। अब यह बुढ़ाई दे हगीज पहिरा हुआ, पैम्पस पहिरे हुआ। अरे मोरी माई हो, ई तो लागत भगवती गाड़ा निनका हुआ माँ करी है, ये तोड़ दे जत। का हो भौजाई, कहाँ चलू जलजलात दुपहरियो? का हो ठेकेदार, अबहिन के आया? अरे का करी, थोड़ा काम ज्यादा पड़ गया रहा है, आम लेट हो गए है। हाँ तो बतावा, अब एमन काव काव करे के बाकी बाटे? काव करे के बाकी बाटे, लदावे के बा उधर, ये छज्जा निकारे के बाटे। जानता है? एक मारा तोहका बुलाए है कि सही देख ताक लागे पीछे। और खूब बढ़िया से हमार उधर डिजाइन आगे निकार और खूब बढ़िया से बनाए दो, पीछे छज्जा निकरवाए बा, काहे से बरसात में पानी ओनी के दिक्कत होत है, जानता। हाँ। उधर कटे जाए हमार, हाँ। ने कट जाए। हाँ। आवा ठेकेदार, आवा तोहका दिखाई। वैसे तो काम बहुत अच्छा किया है। जानता है? हाँ। अपन पैसा जितना लागे कुल बताई दिया, कुल इकट्ठा। हाँ, हाँ। और ओकरे बाद एका हमार जल्दी से कइके निपटाई द्या, ताकि ना तो एकई जौन किस्तिया रुकी बा, आवे में लेट हो जाए। ना, ये ओकर टेंशन मत ले। एक मारा हम तुम्हें बुलाए। काम जल्दी होए, टेंशन मत लेगा। लेकिन छज्जा निकार दा, आगे डिजाइन, बढ़िया डिजाइन निकारे के बा, तोहार जिम्मेदारी बा, आय? वो तो छज्जा निकलबे करे, लेकिन जौन 4 फीट का आता है ना, यहाँ 3 फीट ठीक रहे, 4 फीट रहे ना तो गिर जाए। ठेकेदार, 3 ही फीट निकारा, लेकिन निकारा छज्जा इधर, इधर छज्जा के बहुत जरूरत बा हमका। मतलब? लागत। हाँ, आगे तो सोचे के बा ठेकेदार, जितना अच्छा डिजाइन बनवा देबो, उतना ज्यादा ठीक है। हाँ, ये का लागत छता लदवाइयो का ऊपर नीचे देखावत है रिएक्शन कई के हथवा से। हाँ, लागत हमरे में लटकवाए का, तो देखे के परे चल के। का तैयार करावत हऊ भौजाई, ई के है? का निनकऊ का तू? का इनका तैयार करावत हऊ? आई कुछ ना, का तोका देखात ना है ना, छज्जा, छज्जा भी दे बतावत रहे, छज्जा मैं निकारे का पीछे। अरे पीछे छज्जा निकारे, वही पावा हमरे में बनवा लू, और एका पूरे धरे हऊ, हम जौने के मारा तोरे ऊपर उ कई दिन की चला धरे हऊ, धरे रहा अपन सामान, अब छज्जा निकरवावे चलता हूँ। अच्छा तू बतावा, तू केहू के हम कुछ धरते ना का? धैलू, धैलू करे। हाँ, तो धरे हऊ, ठीक बा, धरे रहा, लेकिन छज्जा निकरे ना भैया। निकारब छज्जा, छज्जा ना निकारब तो हमार देवलिए नहीं रुके। अरे चाप के पौआ हमरे में बनवाऊ है, वो नाई बोले हम 1 फीट छोड़ दीन। भगवान, तू लागत है हमरे खेतवा खान फिर यहूँ हाल करे या का? आय? एस तो ना चले, हम अपने में छज्जा ना लटकाओ हमरे भैया। जैसे रोड चाप के लेके जात रहे खेते में नेकपाल और प्रधान का बोला कई दे रहे, उहे हाल एमुन करवैया है, तू का हमरे घर में? प्रधान से लागत है तू मिल्क हो गया तो एकदम बवंडर, और खेते में उतना छोड़वाए लू, और एकरे बाद नहीं नौटंकी फैलाए हो। सोचे तो प्रधान से मिलके, प्रधान तो गांव भर के सबका ही है, कोनो हमारा है प्रधान तो ये एक जगह ही पाए गए, काहे के मतलब यूं ले लेबू तू? अहे एकदम बकलोला का, अपन घर लदवाई, असाढ़े में भीजी। लदवावा, अपने में लदवावा ना, हम देवाल से वाल तोड़ देब, ठीक बाटे? तू का करवैया, अपन घर न बनवाई? अरे घर बनवावा ठीक है, लेकिन तू हमरे में भाई छज्जा ना लटके, सीधी बात। ना तो हमें देखा मारा बिल्कुल हम फूट फाट गया तो हर देवाल से वाल मार दे, गिर गिर गया, समझू एक कुल। ए, ए निनकाऊ, हथवा लगाए ना, हथवा तार हथवा ना, पावा हमरे में बा, एकरे बादो तू 1.5 फुट चलता हूँ छज्जा लटकावे, समझू? हाँ, मार देबे का, अद्धा त दियाई जाबे। अद्धा मार दे, हमें ईंटे फींटे ढकेल दे, बाहर गिर जाए, समझू? दिमाग खराब करे हो। नहीं, तू एक तुरंत हटाओ, ईंटे फींटे हमरे में से हटाओ ना, हम ढकेल ढकाल देब, ठीक बा? अब मारब हम टूट टाट गई दीवाल सवाल। हम अपने में बनाई नहीं देब कुछ अब। दवा अगर हमरे गुस्सा लाग गए ना, मार देब फूट फाट। हम जानता ही तोहार प्रधान से कुछ नौटंकी चलता है। तू जब देखा वहीं वैसे खेते में प्रधानवा के लिया का मारू नाश करवा दे सर। ओकसरऊ अब की दिखाई पड़ी है ना, तो उनका हम मार देब लाठी के, ये का जान लू तू। प्रधान से तू प्रधानवा के मिलिया के जवन चले तो छज्जा लटकावे ने, लटकाई ने देब हम, समझू? ए, कब भाई तू देखत हई प्रधनवा, प्रधनवा करे यहाँ? प्रधनवा के हमार चक्कर तो तोहर पूरा गाँव ना समझ पाई, तो तू का समझ में मार देबी, अथवा कहीं कहती का बरो, बरो तार फाड़ के भाई ने का बताए देत हई। आय, न तो एकदम इथरा कई देब। ते का चाहत है हमार घर न बने पावे? करे त सुधरबे ना, ना? त सुधरबे ना कहा सुधरी का? हमरे बनवाबू तू न सुधरब तो? अबे कहा तई तो, अबे भगवान कसम किलकिला, किलकिला रही जा। थोड़ा समझू। ए, चापा पई। अरे राम, ई तो मार यार, लागत है। ये पखरू को लागत अरे मोरी माई हो, ई तो लागत भगवती गाड़न इनका हुआ माँ करिया ये तोड़ दे, जितना कॉलोनी के पैसवा लागत है, कॉलोनी मार करिया ये दवाई। और डके हम जात हई प्रधान के लगे। कतौ जा? जात हई, रुको, देखा। मार के सोचे बनवाई ले मेहरारू। बनवाऊ, बनवाऊ, बहिन प्रधान का हम बोलाए के लेके आवत हई, देखा तार। देखी के कही देब, हम रहे ना देत हई इनका हुआ। जा, जा। हाँ, देख। बाबा, कौनो काम होत ना, नीचे प्रधाने बने घूमबा। काम तो करावत ही चार ओर। देखत है भाई, चकरोट नपवाए रहन, झगड़ा होइ गे। कॉलोनी पास करवाए रहे, पता नाहीं बना कि नाहीं बना। अच्छा। देखत है, प्राइमरी स्कूले में है, 15 ठे लड़के का वहाँ 50 किलो रोज राशन ही लागत बन के। तू हमरे प्रधानिया क्लास ले आए है, तोहरे पढ़ाई का हाल चाल बा? सब ठीक बाटे बाबा। अब की बार फर्स्ट आवे के चाही। ठीक है। नाहीं तो स्कूले पैदल जाबा, बसे से भेजब ना। ठीक है, बसे से जाबे। फर्स्ट आबा तबे जाबा। ठीक है, फर्स्ट आऊ। और पढ़ाई पे ध्यान दा, प्रधानी के लेखा पाती में ज्यादा ध्यान जिन देव करा। ठीक है। नाती, ई का लिखा बा, पढ़ के बतावा तो। बाबा, हमरे हिंदी ना आवत, इंग्लिश मीडियम में पढ़ी थी, इंग्लिश आवत है। इंग्लिश मीडियम पढ़ा था? हाँ। एक ठे सवाल पूछी, बताउबा? बताओ, पूछा। इतना चीनी कै किलो के? इतना चीनी? हाँ। ई कौन सवाल है बाबा? अरे, यह सवाल है। अच्छा, इतना बड़ा कोहड़ा कै किलो के? कोहड़ा इतना बड़ा? और ई का? कौन सवाल पूछा था? तोहार पढ़ाई डाँड़ बा। कहो बाबा, अब प्रधान बने खातिर पढ़े लिखे के जरूरत पड़त है? प्रधान तो अनपढ़ो बन जाते हैं। हम प्रधान थोड़ी ना बनबे, हम तो आईपीएस बनबे पढ़ लिख के। तोहार कहे के मतलब हम अनपढ़ है? आ देखा, अपने पापा के देख लिया, देखा तहा हीरो बना घूमत हन, फोटो चपकान हमरे फाइली में। काम काज ना करे का है। अरहरी अरहरी खेते खेते टहरी हैं, फोटो जैसे हीरो वाला छपवाए टहरत हन। एकदम वही पार होइ गए हन। अरे नाती, हाँ बाबा। तू प्रधानी के हल्के में लेते है का? पहले हमहू ये सोचत रहन, लेकिन जब से प्रधानी ले ली नहीं ने, तब से हम ओका समझे कितना पढ़ा लिखा और कितना जरूरत बाटे हमें। प्रधानी का ले ली नहीं, पूरा एकदम दिमाग के दही हो चुका बा हमार। कहो बाबा, तहार दिमाग को जब दही होइ गए बाटे, तो माठा मरवा देते ना, एक एक गिलास पी लेवा जाए। तार ससुर के नाती तोहका त हमेशा उल्टा ही सोझत रहत है। यहर देखा, वहर देखा, केहू के छान टेढ़, केहू के नुकरा टेढ़। कहाँ समाज है प्रधान? तोहरे उमर में रहन न, तो हमहू प्रधानी के हल्के में लेत रहे, लेकिन जब से प्रधानी आई गई बा ना, हगब मूतब अपरंपार होई गई बा। बाबा, लागत बाटे तोका हगीज बनवावे के पड़े। अब यह बुढ़ाई दे हगीज पहना हुआ, पैम्पस पहिरे हुआ, धोती ना खराब कर देता ही। अच्छा बाबा, हम सोची धोतिये खराब कर देता है। अरे यार, बुढ़ाई हमार नाश कर दिए बा तोरे सब। हगीज पहिरे वो बुढ़ाई दे आई। ये इतना दिमाग पढ़े लिखे में चला लेवा करा। दही माठा पियावत है। अरे मोरे राम, का प्रधान हमका कॉलोनी दइ दे, हमरे जीव का आफत दइ दे, निनकउआ मारे बा एकदम नरक फैलाए देबे लागत, हमार कॉलोनी ओलोनी बनवे न दे का। चली देखी, का करत हाँ प्रधान, ए फैसला वैसला कुछ करिहें कि न करिहें, कैसे हमें जिंदगी वैसे झंखाइन के परे। प्रधान जी, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ओ, का हो भौजाई, कहाँ चलू जलजलात दुपहरियो? आओ बैठा, बैठा आवा। अरे हुआँ कहाँ? तब कहाँ? आवा बैठा। नाहीं, ठीक बा प्रधान जी, यहीं पे। जा हो घरे में जा, पढ़ा लिखा। कैसे चलू? का बताई प्रधान? इधर आओ, बैठा। नाही, यही सही बा, केहू देख ले तब। अरे, का कही देख का ले? का हो भौजाई, कैसे चलू? का प्रधान, बुढ़ाई जात आ, लेकिन तहार अब आदत जात नाई न। अच्छा ठीक, वो सब छोड़ा भौजी, ई बताओ परेशानिया का बा तोहार? परेशानिया ये बा हमार, जो रतिये दिन आइके मखनवा लगाई, तोहसे कॉलोनिया हम पाए रहे, निनकउआ हमार कॉलोनिया बनाई नाई देत बा। एक मारा खड़ी दुपहरिया में हाफत ढापत हम तोरे लगे आए, हमरे घरे मर न मनसेधू। निनकउआ जियब मुश्किल कई देहे बा हमार। अरे ठीक, मर मनसेधू ना हन, प्रधान तो बाटेन, प्रधान तोहरी ओर हन। आशा रहा, विश्वास रहा, तबे तोहरे लगा आए। जैसे कॉलोनिया तू देहे रहा, वैसे हमार विश्वास बा, कॉलोनिया बनवउबो करबा। कॉलोनिया दीन है, वैसे बने। बे निनकउआ के हम उल्टा सीधा केस लगा के फंसाए देब, अंदर चला जाए। ई सारा सबसे रद्दी गाँव गोड़िया मनई हुई आई। गोड़िया का बहुत नरक मनई बा उ, ई तोहार जान देखा, ले। खेत लइ लेत रहा चकरोटे में। खेत का लइ लेत रहा? रहे हम सुधार करवाए, अब कॉलोनी में न खड़ा कइ देस। नाहीं बने देत बा निनकउआ। चला तू भौजाई, ओकर टेंशन न ले, हम बाटी। ठीक है? लेकिन सबके सामने इसे भौजाई, भौजाई कहबो जिन किहे। रे, सबके सामने ना कहा भौजाई, होई ये। न सब काव कहिए, कहिए के लागत बाटे, प्रधानवा कुछ अरे नहीं भाई, उ सब टेंशन ना ला। चला, हम आवत है, लेखपाल फोन कइ देई, हम रजिस्टर लेके आवत है अपन, चला। ठीक बा। निनकउआ के मारब ससुर के आज मुताई दे, भगाई मुताई उनका मारे हन। चली आज हम भौजाई के समस्या दूर कइ देई, हमार बहुत समस्या दूर करे हैं रात बिरात। भौजाई के समस्या न दूर करब तो फिर हमरे लिए बहुत जान ला दिक्कत होइ जाई। भौजाई फिर मिलबो न करी। ए नाती, चप्पल कहाँ बा हो? लावा तो। मारे एकदम नाच नचाए पूरे गाँव वाले के निनकउआ ई। आज इनका लेखपलऊ के फोन लगाई, कैसे कैसे नापत जोखत हैं, जो रोज झगड़वे मचा रहत। लेखपाल मारे हन भौजाई के हमरे जिए नाहीं देत हन। निनकउआ गाँव गोड़िए भा बाटे। इनके पूरा गाँव में जमीनिया एक भा बाटे। हेलो। का प्रधान जी, नमस्कार। अरे नमस्कार जाए तेल ले, पहले ही बतावा कौन नपाई नापत है गाँव में और झगड़े भरात है? का प्रधान जी, कैसन, कौन नपाई? दुपहरियो में का होई है तुम्हें? दुपहरिया में का होई है, निनकउआ जौन बा चकरोट नाप के आए रहा तो ओकरे में दुइ हाथ खुदई गए रहा तो भौजी वाले में खुदवाए दिन रहा है। अब की कॉलोनी बेचारी पास करवाए है, रात रात बाहर मेरे लगे मेहनत के फाइल साइल बनवाए, तो जौन बाटे वो हम झंझट पाल देस निनकउआ। कहत बा आधा देवाल हमरे में आई बा, छत लगाई ना देत बा। अरे प्रधान जी, जाके देख लें और देख लें, जैसे जरूरत पड़े बताइए, हम चला आओ। अरे जरूरत का हुआ, जरूरत है ये है। अब वो बेचारी के यहाँ छत ना लागत बा, दुपहरी में कैसे सोए? तकलीफ हो कि नहीं? जलजलात दुपहरी बा। देख ले, थाना पर से का दो सिपाही बुलवाए लेना है, वही दिन के ना फिर नौबत आई है मारपीट के। नहीं, नौबत ना आए, आवा जौन बाटे ओकर फिर से नापा जोखा। चलो ठीक बा, हम पहुँचत ही, आओ। कायदे कानून से काम करा करा। अरे प्रधान जी, तोहरे कहे छोड़ो कायदा कानून, हम सरकारी दमाद ही। सरकारी दमाद होवा चाहे प्राइवेट दमाद होवा, प्रधान के अंडर में बाटा, प्रधान जौन बा गलत काम नाय करे हैं। और रोज की हल्ला झगड़ा वाला काम प्रधान का अच्छा नाय लागत। अरे तो प्रधान के अंडर में काम करते हैं, का प्रधान के चड्ढी बनियाइन धोई का? चड्ढी बनियाइन धोइ देबा, छोन्ना होइ जाबा, प्रधान अही। और जौन बाटे है, ओका आवा, ठीक है, आवा। हिसाब सही करवावा। चला, हम पहुँचत ही, आवा। कहूँ इनका वो घूस उस तो नाहीं खाता? अरे का प्रधान जी, ई अइसन का बात करत हा? नहीं, जहाँ देखा इनकउवे के हम चार हाथ फदिलवायन रहत हा। भौजी के नीमर पाए के जौन बाटे तो सब दबाए है, आपको सही फैसला करा आवा, हम चलत ही। अरे प्रधान जी, इनकउवे पड़बे करत तो करी का, जब नक्शा मोके हइये बा। अच्छा, आवा, आवा, जल्दी आवा, हम चेक कराई पूरा नक्शा। प्रधान जी, सुना। सुनावा। जवाने जवान मेहरारू देख के तुहू कॉलोनी देत हा। जवान, अब यह यार प्रधान के ऊपर शक करता, आवा जौन बा ओका फाइनल करावा, जौन कॉलोनी दिन ये पहले ओका फाइनल कराई जाए, ओकर बाद बुढ़ापा के देखब। चलो ठीक है, आवत ही। आवा। हमारे यहाँ लेखपाल हमार। ई तो प्रधनवा सार हगा मुतब अपरंपार कइ देहे बाटे। ई भौजाई के चक्कर में मारत बाटे निनकउआ के हाथ गोड़ तुरवाए देता है, बनियाइन फरवाए देता है। देखा बच्चा ना, ये 5 साल के प्रधानी में भौजाई तुहें लई डूबे। चला ठीक है, चलत ही देखी कौन परेशानी है, दुपहरिया गनगनाती है, देखा। चला। का प्रधान जी, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे का ई रोज रोज के बवंडर फैलाए है, का बात बा? बवंडर प्रधान कहाँ फैलावत हन, फैलावत ई सब लेखपाल काम है, सही से लेखा जोखा करत ना है। लेखा जोखा का डंडवा लठवा अपने घर से बनाइ दी का प्रधान जी? मारे है, हमार पूरा क्षेत्र गंदा कइ दीन है, प्रधान के बेइज्जती होइ गई बा। आवा, एका जल्दी से एका लफड़ा शांत करावा। चला, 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 हम ले ली नक्शा उक्शा। आवा। अबकी एका कायदे से हिसाब करवा गया, ठीक है? कायदे से का, एकदम कायदे से तो करवाई प्रधान जी। पिछली बार चकरोड बनवावत रहन, उहू मान ला तोहार रोगदानी चल रहा थोड़ा, लेकिन अबकी घरे के बात है, मेहरारू बहुत तकलीफ में बा, छत ना लागत बा। प्रधान जी, मेहरारू के तकलीफ तू ज्यादा देखत हा और लेखपाल के तकलीफ एकदम समझ में ना आवत बा। भाई देखा, ओकरे मनसेधू ना आया है, ओकरे तकलीफ हम न देखब, के देखे? गाँव के सरपंच है, मुखिया है, हमका वोट दे के चुना गा है। तो अच्छा प्रधान जी, गाँव के जितनी मेहरारू हैं सबके तकलीफ तू ही न देखबे? भाई ये उल्टे नजर में जिन जा। अब है यह घर तोहार होत, एक बार सकोच करा, तोहार घर होत अगर तोहका छाव ना मिलत कैसे लागत? है हम देखा मुखिया है गाँव के, हमें सबका भला चाहिए। एका कोशिश करा कि छत एकर लग जाए के चाहिए। निनकऊ निनकऊ सबके हम रोगदानी करते हैं, चकरोड बनावत तो उनके हम तो यहाँ चकरोड उनके हम कर रहा, लेकिन बेईमानी के हैं। अब यह एकदम मेड़ी पा है, लेकिन तबो बने नहीं देता है। अब बने का प्रधान जी, चाहे सबके घर लदे चाहे न लदे, लेकिन एक घर जरूर लदे के चाहिए। बस। हाँ, तू गारंटी ले ले कहाँ गया हो? पूरा। लफड़ा के के फाले बाबा? हाँ प्रधान जी। हाँ साहेब, नमस्ते साहेब। नमस्ते, नमस्ते। नमस्ते प्रधान जी। आवा। का भाई, यही पे लफड़ा फंसा है का? हाँ, यही पे लफड़ा फंसा बा। हम छज्जा नानी करो तो कहती हैं, "ईंटा हटाई ला।" हम ढकेल देस खेते मा, हमका मरबो केस, गरियबो केस। कहो निनकऊ, केस तू शर्ट वर्ट ना पहन पाऊ तो का, ई कौन शर्ट पहिरे है? अरे ये लफड़ा के पूरे शर्ट वर्ट फाड़ दी, गिरा दी, मार दी, मेहरारू है जौन के मारा कुछ बोले ना प्रधान साहब, ये जान ला। अरे ना बोलता, देखा ना, कहियो तोहार अंडरवियरो फाड़ दी है। अब कुछ भी कह सकत ही लेखपाल साहब, मेहरारू हैं, हम बोलत ना आई थोड़ा, ये जान ला। और देखत हा, ये पावा हमरे में बा, जानते हा लेखपाल साहब? तोहरे माइन पावा, वैसे चार हाथ हमरे खेतवा में आई रहा, जब नपवाए तो तोहरे में जाके गिर गया। अब वैसे तो पिलरवा खड़ा करवाई तोहरे में आई बा। तू लागत आ फिर लफड़ा करवाई है वो। कौन लफड़ा? अब प्रधान आई हैं, लेखपाल आई हैं, तबे तो बोलाए के लाए हैं हम प्रधान के। लटकावा छज्जा। तबे बोलाए के लाए हैं। वैसे हमारे खेते में चार हाथ लेखपाल के बोलाए चाप के लेत रहे, प्रधान के जब नपवाए फिर से सही नहीं करा, वैसे पिलर खड़ा करवाई तो तोहरे चुन्नी चटकती बाटे। अच्छा, शांत रहा, शांत रहा, ए, ननकऊ। बनवाए देन, सड़किए बनवाए देन प्रधान। कहो प्रधान जी, बड़ा कचरा कई देहे यहाँ। का बात बई ननकऊ, तू वोट वोट नहीं दे रहा का? बहुत गाँव गोड़िया मनई आटे। तो लागत तो हमें वैसे नहीं बाटे कि सबसे गोड़िया हमें लागत इहे बा। ये बहुत सही मनई है। ये हौके मौके सुनि लेथिन रात बिरात, जौन काम पड़त कुल सुनि लेथिन, सुनबई नहीं करत। अब जहाँ तक कोशिश करे, छाता नहीं पश्चिम बोल के लदवाई दे। ई तो सही कहत हा प्रधान जी। चाहे केहू सुनत होए चाहे न सुनत होए, हौके मौके तोहार जरूर सुनत होई। वोटवो देत, खुलेआम प्रचार करत ही ना। वैसे देखत ही। तो चला ठीक है, अब फैसला होइ जाए। फैसला होई न जे प्रधान, फैसला कइ जाए, मारे यहाँ इनका जिया मुश्किल कइ दे, ये जान ला। ये जौन खेतवा है, देवलिया के बहरवा खेतवा केके आय, ननकऊ केके आय? हमार आय, लेखपाल साहब, हमार आय। ई हियाँ से लइके पूरा हुआँ तक आरी धरे हमरा ही आय, लेखपाल साहब। अउते न लइले अत्ते चाप के, आवा। तारा त कुलिये ही आटा है। लेखपाल साहब, इनकर भाषा सुनत है। भाषा न बोली, हमरे घरे मनसेधू नाहीं न, हमका तू नीमर पाए रहा, हरदम करे रहा। कौन भाषा है? अरे चुप रहा, शांत रहा, मनसेधू नाहीं त का आग लगाए देबू का दूसरे का घरे में? हमरे घरे मनसेधू नाहीं त का तोर इहे आग लगाए देइहे का हमरे घरे में रहे देइहे? शर्ट फाड़ डारियो। शर्ट फाड़ का, कहाँ से कहिए से रोगियान दोखियान पहिरे रहे, फाट गए, फाट गया, हमें धइक पटकेन तो नाहीं जानेन। कहो नन हम तो धइक पटकेन रहे। कुछ नाहीं, पकड़ के अपने झटकत पटकत रही, हमें उठा के पटक दी, हम ए, इतना तेज चार मनई बलाई लाई। नाहीं, वो तो भगवान रोई दे बाबा, हम अरे, काहे रोई देबे? का पिरियात बा का? राइट हो गया हो, एक बेचारे के मार दो हो। प्रधान कहा था, ये चार मनई बैठा है, बलाए के लायक पूछ ले, देखा। दूध का दूध, पानी पानी। अरे ननकऊ, शांत रहा, शांत रहा, आई गया ही तोहर फैसला होए। मेहरारू से रोई देता है, मेहरारू जब धइक पटकता है ना, इनके मेहरारू नहीं, तू हमार खेत ले लेबू। बेचारे के शर्ट उर्ट फाड़ ले ले तो है ये, तुम्हार घर ले लेबे, लाइक देखा। नहीं, कैसे तो अब लेके रोत रही है, नहीं? के हंसाता, लाइक देखा, प्रधान। अच्छा, ननकऊ तनी शांत रहा। शांत रहा, शांत रहा, अब लेखपाल और प्रधान बाटेन ना, अब सब शांत हो जाए मैटर। एक देखा परचम कहाँ बा, कन क्या रख। अब पर्चा का पूरा नक्शा लेके आए हैं। नक्शा निकाल। तार हरदम हरदम लेखपाल नक्शा निकरत है, देखी तार हम लेखपाल आई, ऐसे हमार खेतों देत रहे, अब आया ये। ए लखा, ये जवन 2 बिस्सा पाए है ना, नाप देबे त घुसुर जाए 2 लाठा और। नाप दे घुसुर जाए, तब हम जब बड़के साहब के लगे तब देखी थे। अरे बड़का साहब का घर जिन देखावा ना तो बहन गड़बड़ाई। चला लेखपाल तनके का सही करावा, हम समझ के आए ही तोहरे में बन जाए। चला आओ ननकऊ। लेखपाल गलत ना होए के चाही, जान लीजिए। अरे ननकऊ और कहियो तोहरे गलत नहीं हो चाही, बस डंडल लिए एकर नापा, नापा इनका कहा दे, इनकर कुछ बा ना है। रोई रोई लेता, रोई रोई। का बा ननकऊ, का परेशानी बा? जब हम आए यही तब काहे लंबी लंबी सांस लेता है? साथ ना रोई रोई लेंगे, ले ले। बाबा जी को ले लिया, ले ले तू। देखत है पूरा नक्शा पर लेखपाल साहब देख ले, एकरे बाद जौन होए तौन। निशान लगवाई दे, चला। देर होता है। चला। कहो ननकऊ। एकदम मारे हैं नाफत में। हाँ, लेखपाल साहब। 1249 तोहरे नंबर आए? हाँ। अच्छा, 1250 ये अगुवाइन के पड़त है। हाँ। अब 49 उनका आए, 50 हमार, तबो ना समझ में आवत। त 49 त हमार। अरे शांत रह, शांत रह, ननकऊ शांत रह। ई देखा। केतना इनके तो दुइये बिस्सा लागत बा। पट्टा उट्टा पाए रही का? दुइये बिस्सा बा, नहीं तो बाटा ही लागत, नहीं कुल। दुइये बिस्सा बटबे के पूरा हमार विकास कार्य है। ई रास्तवा जौन बा, रास्तवा से सट के ते नहीं मेड़वा देखावत बा। रास्तवा से सट के प्रधान नहीं मेड़वा देखावत बा। ये हरदम रोकतानी करता है। अरे ना, प्रधान के ऊपर काला लगाउबे ना, तब चप्पलिया देब तो है बहिन हम। जब हम आए ही तो का प्रधान के ठेलत है? प्रधान है, दाई, दाई, हमार नाश करावत है। तू लेखपाल का लइका है, लइ ले दे। अबे जानत ना है। जवन केस लगवा दे, जिंदगी बहुत चना पिसवा चक्की में। ननकऊ हियाँ आवा। हाँ साहेब। गाँव के प्रधान हइन, हैं? तू यह परेशान मनई। साहेब। पहले यहाँ 5 सलिया रुपया प्रधानी के। हाँ साहेब। पेल के कौनो फर्जी मामला में फंसाए दे हैं, लटका रह जाबे। तारीख पे तारीख, मुकदमा पे मुकदमा चलत रहे। जब हम आए ही तो एकदम माइंड फ्रेश के रहा, सब फाइनल कइ के जाबे। ठीक बा साहेब। एनन कुछ भुसुर भुसुर करत हैं का प्रधान? सब बटबे किन साहेब। लेकिन जानता खर्चवा तो कुछ खर्चवा जवन लागे ले ले साहेब, खर्चवा से हम ना भागत है, ठीक बा? 10,000, 5,000 जवन ले कोई ले। हमें फुसुर फुसुर करते हैं, का पहले आए हिसाब अरे क्लियर करावा। प्रधान जी इनके नंबरवा पूछत रहे और कौनो बार ये बगलिया नंबरवा पूछत रहे, घूस लेत रहे। हम सुनत ना यही का? घूस का हियाँ जौन है, अरे प्रधान रहे, लाठी डंडा से बांध के दे देंगे। जब तोरे रहे तोहर कॉलर पकड़ उठाता तो घूस न ले पाइहैं। कपड़वा ये अपना चीरे बा, झूठा है, हम्मे लगावत का हमार फारे, हमका खुदे नक्शा देख, क्लियर करावा जल्दी। अरे नक्शा का नक्शा देखत है तो नक्शा नहीं बनाई देती है, बतावत है कि हुआ है ना है। नहीं तो बात सही है, बाटे ना मनसेधू इनके घरे भाई। अब मनसेधू ना तो प्रधान जी तू है ना। तो प्रधान तो है ही है। नाऊ के मान लो, सब देख रेख कर अब तो 5 साल पूरे गाँव के मनसेधुए होइ गया है तू ना। देखा लेखपाल, अब तोहार ज्यादा कुछ दिमाग चलत बाटे है, हम तो तू लेखपालाई करता। ननकऊ। हाँ साहेब। एक काम करा, चार लाठा, हाँ, लंबा लंबा चकरोट से, हाँ, ऐसे पूर्व पच्छू नाप ले, हाँ, इनके क्लियर होइ जाए। हाँ। और जो इनके क्लियर जहाँ होइ जाए, जहाँ इनका मेड़ है, हाँ, वहीं से तोहार शुरू है। ठीक बा, हम लावत है लाठा साहेब। लावा तू लाठा। अब लाठा का मीटर बनाए ला। अरे लठवा, ई लठवा जौन बने गरे आता तब की ना, वही लठवा है साहेब। कहो प्रधान जी, रास्तवा से नपवाए देता ही। 99 फीट के एक लाठा होत है। अरे प्रधान जी, 99 फीट के ना है, 99 इंच का है। हाँ, 99 इंच के। देखिया, देख ले, हाँ, देसी प्रधान। देसी प्रधान का प्रधान से नाई बना तो नाई, तहार लेखपाल कह देन तो बहुत करता है। 99 इंच के एक लाठा होत, ओकर तीन लाठा, अपन चार लाठा जौन ओकर नाप हाँ, अब, क्लियर हो जाए। अब, अब, चल, चल, आवा। साड़ी पैंट गिरा जाता है, लेखपालाई लाई कूदा जौन पिछली बार मीटरवा बनाए रहा, हाँ, वा उहे है, ले ले। कहाँ बा? 1 मीटर के है उ, पिछली बार वही से नपा रहा ना चकरोट। ए, ई वाला? हाँ, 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 हाँ। आवा, लाई लागत वही तोका सोटियो ऊपर आवा, चला। अरे शांत रह तू, तू तो मारे है एकदम। आवा, चला। देखा साहब, एक, दो, तीन, चार, अरे आराम से ननकऊ। पाँच, हाँ। छः, सात, बस। प्रधान देखा था। हाँ। देखा साहब? हाँ। ध्यान हाँ, हाँ, से। बिल्कुल। 44 नापा था ये एकदम। हाँ, हाँ, बिल्कुल एकदम रोडो। एक, दो, कैसे भगाए भगाए लई जाता है, बस, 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 बस। साहब, अब पावा हमरे माई बे की इनके देख ली, पावा सीन से। कहो प्रधान जी, ई तो इनके देवलिया से 1.5 फीट अंदर ननकउआ के आवत बा। अब बताओ, आप का कीन जाए तो सीधे रास्ते से नाप गया। ई तो देखत ही नापे पी पे आवत है, लेकिन ई कुछ हमका गड़बड़ लागत बा। गड़बड़ तो बा। तो कुछ एक उपाय? उपाय? अरे लेखपाल लगे उपाय कहाँ कमी है? आवा, उपाय ढूंढ दी। कहत ही प्रधान, कुछ ठंडा गरम करवाए दा, सब सही होइ जाए। नापे के थमहिन के बा। बढ़ जाए ना। पेल के कह देते हैं प्रधान इनको कि हमें भैया क्या आज यही माए। ठीक बा, हम जुगाड़ करवाई देबै। एक आवा सही करावा, ओकर बेचारी घर बन जाए। ना कहे प्रधान कॉलोनी दिए हैं तो वो ना बनाई देते हैं। अबे प्रधान सोच ले। अरे ठीक बा, प्रधान बाटेन, चला। चल। देखा, एका हम नक्शा चक्कर आ का होता है ना। 1249, 1249, 1250। कहो प्रधान जी। ननकऊ। साहब। ये तो चकरोटो छोड़ के नापा रहा है। हाँ साहब। तनी चकरोटो लेके नापा तो। ये तबहीं कुछ गड़बड़ न पिया। ये तनी चकरोटो लेके नापा। सुखा जिन, गड़बड़ ना होए। ला फिर से नापा, ला नापा। नाप ले हम ही ना। नापा में गड़बड़ी भवा, चला नापा। चल। अब लखत है कैसे? पकड़ा ना है, प्रधान है, नापी है अब। ले प्रधान जी तनी। साहब, कुछ गलत तो ना होता? एकदम ना गलत होत बा ननकऊ तोहरे। इनका त हरदम लागत गलत होता। अब अच्छा ना। हम हित गलत होए कौन चांस बा? नापा प्रधान, प्रधान ही नापे अब। चला प्रधान, तनी चकरोटो लेके नापा। और तनी जल्दी कर, हमार फोन आवत बा। चल। ए लेखपाल साहब, तू लागत गलत करता है हमरे साथ ही तू। अरे प्रधान जी नापत हैं, बहुत नापे हैं गाँव में घूम घूम संझा सवेरे। 20, 20 पे आवत, देखा? देखा प्रधान, 20 ही पे आवता। कहो ननकऊ तो उधार लावा ही काट दे अपन। काट ही पे। चकरोटवा से नापे पे ये निशान है 20। 1 मीटर देवलिया से बहरवा आवत बा। छज्जा रोकत है। अब भाई 1.5 फुट में छज्जा निकल जाए तब वो दिक्कत ना। इतना हमरे में आवत है। हाँ। वही इतना ईटा हम अपन यारी लाइक कई लेत ही। ये ईटा हटावे भी देखत हैं। अब भाई 1.5 फुट छज्जा निकाल सकत हूँ। ठीक है? आवा ननकऊ। तनी प्रधान जी दस्तखत कराइ ले इनके सबके। और नाई रोज के इनके सबके लफड़ाई से बना रही। भैया, कैमरा वाला लगाओ, कट करो। प्रदीप, रुका। कट। तो भौजी, ईंटे ये बा। ए प्रधान निपोरी, ईंटे यहीं रहे, तू हम जानता ही नेकपाल से मिल गया। नेकपाल हम काऊ कहे तोहका, तू ए, लागत है तोहका बहन तईम चिथड़ा करे के पड़ी। तू काऊ करबू चिथड़ा, अब यहीं गड़े। मतलब अरे, तोहका लेखपाल गड़े कैसे ना? नहीं ना? भरोसा बा, लेकिन अबले कोई आई रहे भाई, कैसे यहीं चला आई? अरे, सही नापे ना रहे। अरे सुना तो, सुना प्रधान जी। हाँ। अरे ननकऊ सुना, हम इनके रिश्तेदार या प्रधान के रिश्तेदार न होई, हम सरकारी दामाद हई, सरकारी दामाद। हम केहू के तरफ से ना। सही इहे आए कि ओके 1 मीटर बहरे आवत बा ननकऊ। साहेब, एका सही से आकलन कइके फिर से नपे। अब आकलन ओकलन कुछ न होए ना भाई, तोका ही हम चिथड़ा कइ दे, प्रधान नेकपाल हमारे। देख ली साहेब, देख ली। प्रधान तनी संभारा। देख लिया। शांत रहा, प्रधान के देख के बवंडर जिन होई जा। बवंडर नाहीं भई, अब तू सब फिर चला जाबत, फिर ये हमारे साथ ऐसे करी। कपड़ा या। भाग यहाँ पे। सेट है, चला। तू से अपने घरे जा, हमार मैटर। ए, प्रधान तू अपने घरे जा, भाग यहाँ से। तो। भाग। एका प्रधान जी भी नरेगवा के पैसवा से एक आध दूठे शर्ट देवाई दे, का करे ननकउआ परेशान। अरे, रोवत रहा तू, ऐसे करे बा। बस, ठीक है। ननकऊ, प्रधान से कह के हम तुम्हें कुर्ता देवा देत ही दुई ठे। अब तनके खाना वाना खावा करा, मेरा हार जाता, चला। देखा था, पानी गिरे जाता, चटनी दिखात बा। प्रधान, हम समझत है कुल। कुछ ना ननकऊ, तसल्ली रख, सब सही होइ जाए। चला। सब सही होइ जाए। ओका बनवाई दे। हमरे पीछे हाथ धोए पर का बाटे ई। जाता ही प्रधान, लेकिन ये बने के ना चाहिए। बने। अरे बने के का ननकऊ भैया? तोरे दादा के बाबा आज आज इतना रोक पाई घर बनावत बनवाई से। देख ले तू कितनी पावर लगावत है। शांत रहा, तू तो बहुत गर्मी आई जात हूँ। चला, अब एका बनवाए ले, मिस्त्री बुला के अपने का जांच पड़ताल करवा ले। अब बने प्रधान साहब, हम जात ही हैं, अब बने उन्हें। बने जा तू, जा, जा, फड़फड़ान, भाग यहाँ से। जा, उनका जाए दे, तू अपन का बनवा ले, जोन होए हम देख लेब, ठीक है? हाँ, वैसनो प्रधान जी इनका संझा सवेरे देखते हैं। हाँ। इहो 2 घंटा बैठ के देख। का देखत है संझा सुबेरे? का देखत है हमका? तू उल्टा ही बोलत है। मौके हर्ज गर्ज सब देखत है, 2 घंटा बैठ के नैया खनवाई देई है, तोहार अपन हल्का मार दिहो। हौके मौके कुछ नाहीं देखत हमका प्रधान, उहे हमार रास्ता तोरे सब हड़पवावत रहन, इनका उक देत रहे तो सही करवाए रहे। अरे ये शांत रहा, प्रधान। इनका उक बोला ले अपनी यहाँ भंडारा फंडारा के इधर क्या आवा? छज्जा लटकवा लो। तोका कहे रहे सबके सामने भौजी जिन कहे, फिर भौजी कह दिया इनका उक सामने। शांत हो, चमड़ा के जवान है, फिसल कैसे फिसल जात है? वैसे समझ लेता। कहो प्रधान जी। हाँ। अब भाई देखा जौन कहे रहा, हम तो कह देहन। ननकउआ के पेलवाए देहन 1 मीटर। अब तनी तू बतावा। तो एकर कुछ खर्चा बर्चा लेबा कि जुगाड़ करवाई? जुगाड़ का प्रधान जी, जनते ही हा, मौसम तनकी गरम बा। चला ठीक बा, जुगाड़े करवाई देते तो बढ़िया रहा। चला ठीक बा, ठंडा करो। चला, हमरे लायक कौनो और काम रहत बताया। अरे नाही, अब तोहका छोड़ कहाँ जाब भाई? छोड़ का, सरकारी दमाद है, जौनी मार कहबे मार के गोंच के एकदम। चला ठीक है, तभी क्लियर बा ना? अरे क्लियर बा, बनावे। बस एकदम अटल है बात ही अपना, चला। और ननकउआ तीन पाँच करे ना, बोलाए के थाना से बोलाई के। अब तो क्लियर होइ गए ना आपका, जब लेखपाल और प्रधान सब सहमत हैं, का ननकउआ खेल करे। चलो, चलो। चलो।